अरे, खाना ना बनाई भौजी? इहे कुल इंतजाम पात करत रहन भैया। हाँ, तो बस। खनवा बहिन आए बनायु। का करी, तनी भर दियर भई गए। अरे, हमें लोग का खेते के जाए के है। यक्का पराठा बनाए, जब से खाई जाए। अच्छा, चला, वो बना के दी था, और का? चाहे खेतवा में भेजाई दिहो। तब लेट ना हो जाई आवे में यहाँ? कवन लेट हो जाई? हाँ। या इंतजाम पात करी, तब बनाई था, और का? तो चाहे खेतवा में भेजाई दिहो खाना। ठीक है, बे भेजाई दी था, और का? आए के हिये खावा जाई। चलो ठीक है। हाँ, हुआँ खेत में मजा ना आई। ना मजा ना आई। चलो ठीक। तो बनाई दियो भौजी, बना हाली। पता ही कहाँ रहि गए दा। बताओ। का चिल्लात हव? अरे, खाना वाना मिली कि ना मिली? मने का चिल्लात हव, कब्बे से नाही? कब्बे नहीं का, खाना वाना मिली? 3 दिन से तो हमरे बुखार अरे आवत बाप, है। भूख लाग है, हमरे चक्कर आवत है, और तुहें कुछ परवाह ना आई है। 3 दिन होइ गए तो हमरे बुखार आवत है। तो अब बुखार बुढ़वा तो का चिल्लावत अब दिमाग ना खराब, मुँह खोद देबै। तोका बतावे के तो चाही कि बुखार वखार, मने बतावे के चाही, हमें सपना फुरात है कि तुहें बुखार है, दवाई लाई दे। बुढ़वा हरदम चिल्लावत करत है, काहे त? अब कही तबे मुँह हम खोद देबै लठिया, बतावे चाही तोका कम से कम कि हमरे बुखार है, तो दवाई लाई दी, तो ऐसा हमें बिलगात है। 3 दिन होइ गए। तो 3 दिन होइ गए तो तुहें बतावे चाही। का करी, 3 दिन से बुखार कहा है। हाय रे बाप, अतरे जून होइगा दादा, हमरे चक्कर आवत है, मार डारी पतोहिया, ई ना ठीक ही, मार डारी, बिल्कुल मार डारी। अब जाए बुढ़वा तुम्हारा ठहराओ ही। बुढ़वा ना करो। अब तुम्हारा ठहराओ, हम जाइत है। देखा, जमाना बदल गा, जमाना बदल गा बाप, बताओ, कहती बुढ़वा टुढ़वा मरो। अब एका कम से कम बतावे तो चाही। हाय बाप, बतावे चाही तो दवाई लाई दीत। अब चक्कर में तबीयत खराब, चुप्पा एक घर मा लुकान ही। अब लड़कवा देखी तो हमहू बोला जाबे। 5 दिन है भैया। अब वो तरवा चमचमात है, देखो का हुए। तुहिन बांधे हो है और तुहिन भूल गयो? हाँ, हम तो बांधे रहन। हाँ। टिम चमकत है। हाँ, वह बांधे और वह चमकत है। चलो चली, भूख लाग है। हाँ। खाना खाया आवा जाए। हाँ, भूखिया तो हमरे लाग है जोर से। हाँ, बनाए हुए हैं तो खाया आवा जाए, बताया एक बे करा करा। ठीक है। हाँ। उतना दूर। चलो घर देख, देखो घर में, हाँ। इधर ताला मारा है भैया। हाँ? तो चलो खेतवा में देख ली। चलो देखा जाए। खेतवा में ना हुए। चलो देखा जाए। चलो। मेड़िया चलो भैया, बांध डारा जाए। तो दोपहर होइगा, आधा बांधा गा है, आधा अब्बे बांध लिया जाए। हाँ। अरे घाम होइगा भैया ज्यादा। हाँ, तो घाम तो होइगा, लेकिन वो का चमचमात है? अरे भैया, तरवा बांधे हो है, वह तरवा चमचमात है, तुहिन बांधे, तुहिन नहीं जानकारी है। अच्छा, हाँ। हाँ। चलो यार, ये बैठा। इधर ना का आइए पर भैया। बैठा जाए भैया? हाँ। ऐसे बैठा जाए? हम इतना ही बैठ पाइत है। इन्हें सबका खातिर वो लाग भाई जान। कुर्सी मेज लाग धरी भैया। हाँ, ये या हम खेते में तो कुर्सी मेज कहाँ लाग रख पाई भैया? वो घर ताला लाग रहा। तो हम कहें चली खेतवे में यहाँ देख ली। तो इन्हें सबका कहूँ घरे ले चलो, पानी पियावे, सब नीच आदमी है, इनके साथ खट खट करो, नहीं देखे हम सब। अरे यार, हम सब नीच आदमी हैं। तब का तू सब गरीब वरीब का देखते ना हो, तू अमीर में हो तो धन के ऊपर लड़त हो। अब्बे मारा एक झापड़। तो ए, मार ना करो भैया। वो तो मार दो तीन हाथ। अब्बे एक हाथ मारब। अब्बे तू रोए। बस करी हो, तोरे दरवाजे के पेशाब करे ना आइबे। ला, आवो चाहे लौड़ा ना आवो। हट हरामी साले, जाइत है। अब हमें ना आवे के है। ई का है भैया? नहीं। ना होई भैया। नहीं, नहीं, तो हमें अबे ना है। चलो। चलो, चलो, खाना वाना खावा जाए हम लोग। हाँ, चलो, चलो, खाना खावा जाए। खाना वाना होइगा। चलो। बहनी तो बैठी हैं, चलो भेटाई लियो। चलो। पाँय लागी बहनी। खुश रहा भैया, और का हलिया? ठीक है। भाभी वाभी का हलिया? ठीक है सबके। हाँ। आपन बताओ। ठीक है हमारा। तो आन तो ताला मारा रहा। ताला मारा रहा वही। नाई रही बाबा घर। तो खेतवा गएन ना। हाँ। और तोरे दरवाजे का कब्बो जिंदगी में ना आइबे। ई का है भैया? बा, भड़वा में बहुत दुनिया भर बोले हैं, उल्टा सीधा बकत रहे, पूछो। बहुत बोलत है। ये अच्छा। झगड़ा कर ली रही। अच्छा ठीक है, आवे दे तब उन्हें बताई हम। दुनिया भर तो गरियाइस है। अच्छा। हाँ। आवे दे तब हम बताए भी लागे। ठीक है, हम जाइत है, अब दरवाजे के तोहरे कब्बो ना आइबे। हाँ, ठीक है, आवे दे तब हम सबका हम बताए भी लागे। ए पतोहिया। का बा रे बुढ़वा? ई रे रे का कभी पानी ले आ, पियास लाग है। जाओ ही खेतवा में पी लियो पनिया। अब्बे मारब, अशुद्ध होई जाबो, जा पनिया पी ले, कति आई हो तो ई कति पुतवा पाले रे। हाँ, हाँ, ई करती पालन, जाओ खेतवा में पी लियो पनिया। अच्छा, ले गया पनिया, बताई, हम जाके खेते कहीं हाँ। तब जाते नहीं। तो पनिया ला पी ली। पानी वानी कुछ ना है। दिमाग ना खराब करना भाई, मार भी सोटवाई सब। कहीं तो कुछ ना है, जाओ पानी वानी वहीं पियो खेतवा में हियाँ। अच्छा, जाई सब भाई, कहीं तो का निहाल कहीं से कि मूड़ अब चढ़ाया है। हाँ, हाँ, जाओ। पानी नहीं मिला है। जाओ। चली, भूख लाग है, खाना खाया दोपहर का बहुत जोर भूख लाग है। हाँ, बहुत जोर भूख लाग है। खाया बजे का, का? ई कहाँ जात हो पप्पा? खेतवा जाते हैं तो तू सब लौट आओ। तब का करी? का भूख लाग रहा था? मेढ़िया उढ़िया बांधी का पूरा? मेढ़िया उढ़िया बांध डालन एकदम पूरा। हाँ। हाँ। तो भुखाई के जरूरत है। हाँ, तब तो भूख मेहनत नहीं लागत है। तो चलो, और का, हमरे भुखिया लाग रहा, पानी मांगे ना। चलो, खा आओ जप्पा। अरे, तू मूड़े बैठाया हो। हाँ। पानी मांगे न, कहती, "जा बुढ़ऊ लुढ़ऊ, जा पनिया पी लो", ई कौन बोल? बहुत हरामी हो जाते। मना करा, सोटियाई दी, लेकिन हम कुछ बोले ना। अब्बे चलो, अब्बे बताई थे, और चलो, का? चलो। हाँ। चलो, चलो, खाना खाओ, पप्पा। चलो। चलो। हाँ, चलो। आओ। हाँ, दोपहर। पुरनिया आदमी, तू का करे हियाँ चला आयो? का करी, पनिया मांगे ना दी थी, और हमें डांटे लाग, तो हियाँ ना आवे चाहिए, तू पुरनिया। उनका इतना मजाल, भैया भतीजा हमरे आ रहे, अब चली थे तब हम बताई थे। और चिड़िया चिड़ी देखाए, घरा वरा लौड़े में मिलाई दिया। अब चली थे तब बताई थे, इतना मजाल है कि बोल दीनी, घरा वरा लौड़े में ना मिलाए तब ऐसे मान नाम नहीं। ठीक है, उन्हें सबका आवे दियो तब बताई, खेतवा में की पहले आवे दियो। तब ही लागे बताई था, घरा और लौड़े मिलाई दिया। हाँ, चलो खाओ। पुरनिया आदमी पता नहीं कहाँ से थे, कहाँ ना घर ही रहे, कहाँ तब हुआँ चला गया, खेते कहीं। का करी, पनिया मांगे न, हम हाँ। चल गए, कहीं की अरे तो बैठा रहे के चाही, हियाँ मुहरवा के तो बैठा रहते हो। लो, बैठो। का करे चला गया रहा? देखो, घर में। हाँ, नहीं। अरे चलो, चलो, खाना जाओ, पहले देखो, प्यास वाली बैठी हुई। चलो। हाँ। हाँ, चलो। चलो, चलो, आई थे, अब्बे बुलाओ, चलो, बुलाओ, अंदरवा देख आओ पहले। ज्यादा देर ना करो, चलो खाना खावा जाए। भौजी, ओ भौजी, भौजी। का हुआ भैया? खाना वाना मिली? हे, यहाँ एक ठो बात बताई तुम्हें। चलो। का हो, पप्पा, बेटा बोला दीदी। अरे, दोनों परानी होई गई ना, कोनो काम होई गई कि नहीं, बताओ। हाँ, बतवा। हाँ, बतवा ले दियो। देखो। सुनो। ई तोहार भैया ई, हमरा भैया भतीजा के बेइज्जत कीनी, हम बना के नाई खवाए पाई। ई काहे ना बना के खवाए? हमें तू अलगट्टा कइ दियो। अलगे तो ना करबे। वैसे हमें अलगट्टा कइ दियो, हम नाई रहा। अलगे ना करबे, इतना बड़ा से, इतना बड़ा रहा, जब से पाल पोस के इतना बड़ा किया ना ओका। नाई तो हम नाई रहब घर में। हमें अलगट्टा कइ दियो, मेरा भाई भतीजा रहे, बेइज्जत कीनी, हम नाई रहब। अलगे तो ना करबे। नाई रहब ऐसा, हाँ, और अलगे ना करबे। हमें तब ऐसन है, हाँ। एक रूम हमें दे दियो। हम रूमो ना देबे एक्को। एक रूम दे दे, वहीं में हम रहबे। हम रूम ना देबे एक्को। अब अन्हे सबका हम बनाए खवाए नाई पाई। बनाए खवावे के परी। हम नाई बनाए खवाए पाई। बनाए खवावे के परी, हमार भाई हुए। हम नाई बनाए खवाए पाई। हमार कहीं तो भाई हो, कह दिहन कि हम नाई बनाए खवाए पाई, बाबू का। हाँ, वैसे। ठीक है, और का? हाँ। सुनो, उ रही तोहार छोट भाई हुए, हाँ। आधा धनो ले ली, हाँ। तब तो वैसे रह जाबो। तब ले ली, छोट भाई हुए तो कौन दिक्कत है? तो वह तो कहित है। हाँ, कौन दिक्कत, कौनो परेशानी नहीं है। आधा धनो ले ली, सब नाई रहब, हमार रूम अलगे कह दियो, हम बनाई खाब अलगे। रूम तो ना मिली। तो हम नाई बनाए खवाए पाई, तब तू जाओ। हाँ। हाँ। हम जाइत है, तू हाँ, फलानी ही रहिए, जाओ तू, हाँ। रूम वूम ना देबो अब। हाँ। अब हमें कौनो चीज सोचे के परी। अब ऐसा नाई काम चली, अब चली कौनो गेम खेली, कौनो मेर हमें कुछ सोच के तब काम करी। ठीक है, अब चलित है। ला पानी पी ले। या भैया। भौजी तू हुआ? हाँ। ला चला दी पनिया पी लियो। चलाए दो। या भैया, आज हमरे चक्कर आवत है। तबीयत खराब है ज्यादा का? हाँ भैया, बहुत तगड़ा चक्कर आवत है। तो चलो डॉक्टर हियाँ ले चली। चलो। हियाँ का करत पप्पा? बैठा हन, का करी? हाँ, तुम्हें घरा नाहीं करात है का? तो घरे के लगा तो बैठन, घूमे टहरे चला आयन। अरे घरा ही देखे के चाही बैठ के। घरा का देखी? हाँ। हाँ। ई का है? घरा नाई करात है, जीव नाई लागत है, कहीं जाई चार आदमी मिलबे करी। ई काहे नहीं जीव लागत है? का होइगा है? कौनो दिक्कत होइगा है? दिक्कत ना होइगा है, आइ बैठा हन। हाँ। अरे आओ, चलो घरे चला चलो। घरा कहाँ जाई? चलो। ए, हियाँ का करत हो बप्पा? बैठा हन भैया। दूसरे घरे बैठ जाओ चाहे जैसे। दूसरे घरे का भवा? बैठा हन, घर तो ठीक है। हाँ, कहो, अपन घर ना समझो, कोई दूसर ऊसर उकर जाए सब तब। हियाँ आई। भड़ुआ रहत है, सिखाए पढ़ाए वढ़ाए दिए तब। अरे भले भड़ुआ हैं, खराब हैं, लेकिन कुछ बतिया उनके समझ में आई जात है, अकिल पर पकड़ ली थे, तो यही पैठिया बैठा रही थे। हाँ, तो ये कुछ सारे भड़ुआ गलते बात बताई है, नीक बात बताई है ना। हाँ। सुनीलवा कहा रहा? सुनीलवा बहुत हरामी है, मादरचोद नहीं कहे। ये काहे गरियावत है कोई कहिया बैठ कहिया? तो भड़ुअन के साथे नहीं रहा के जात है, उनके मुहारा अरे कुल बहुत दिन से हमें जानत पहचानत है, मानत है, और कुछ बतिया अच्छा रहत है, जहाँ गलत काम करते हैं, यहाँ करते हैं, हमरे ठैया नाय करत हैं, हमसे सही बात बतात हैं। बहुत खतरनाक है, बहुत हरामी है कुल सारे। तो सबके ना सुना करो ना भैया। तो सबके कहाँ सुनी, तो हमरे लगा कुछ नहीं कहा था। सबके ना सुना करो। हाँ। हाँ। अब भैया, तुमसे हम एक बात कहे रहा। का भैया? हम पनिया पिए रहे, लाला पनिया। हाँ। तो भौजी के चक्कर आव रहा। हाँ। हाँ, तो लेके आयन। हाँ। तो शायद ये कुल हुए। ठीक है भैया, अब जाई थे ना, का देख लेबे। हाँ। देख लेबे तो खुशी, खुशी का आइगे तो बढ़िया है भगवान। देख का ले हो जाए, कहीं दवाई कराओ, चेकअप वेकअप कराई दियो। अरे मैं कह रही माटी लाइके दे दियो। माटी वाटी ना दियो। हाँ? माटी वाटी देबो। हाँ, कह रही हूँ, सुनहात है। बा, लाई के जाओ, फल वल ले आओ, और बाजार से। सेब, काजू, बादाम के हाँ, जाओ, सेब वो ले आओ, हाँ। काजू वाजू ले आओ, का खवाओ, ताकदी वाला चीज, माटी खवाइयो। माटी में ना खवाओ। कहत रही सुनहात है। हाँ, अब खुशहाली के दिन आइगा है, अब बढ़िया बढ़िया खवाओ, अब ठीक रही। तब जाई थे पप्पा और का। जाओ, ले आओ, जाओ। भाई, गोला तो गाँव भर में चर्चा होइला। जाई देखी। अंकित कहीं नहीं, तार तबीयत खराब रहा। नाही हो, गए रहे नला पानी भरा। तो ऐसा तो नहीं चक्कर वक्कर आइ गया रहा। और तबीयत तो ना है कुछ गड़बड़ है। तो जाई दवाई, कोनो ज्यादा दिक्कत हो तो दवाई ववाई ले बताओ। नाही, कोनो दवाई ववाई ना लावे के है। हाँ। तनी बार वैसे चक्कर आइ गया रहा, और का? हाँ। तब ठीक है, और का? तबीयत हुए तनी बार आ जात है कुछ, और का, टेंशन ना लियो कुछ, कोनो बात नहीं। हाँ, तब जाई हम कामे पे हैं, और का करी? हाँ, जाओ तब, और का? हाँ भैया, तार पैसा हो जाए जब कुछ दिन में, अभी ना है। हाँ, तो मिल जाएगी, जाए हम 2-3 दिन में काम कर। भैया। हाँ भौजी, ई का करत ही भौजी? अब तू बोलो ना ढेर। काहे? तू हमसे बाज गया वैसे, और काहे? कौने चीज के बाज गया? वो ना मेरा भाव गरियावत रहे कि ना गरियावत रहे? तो ससुर ऐसा है, ये है। हाँ। हाँ। अगर तू चाहत हुओ। हाँ, का चाहित है? तो ये काम बताइत है। हाँ, बताओ। आधा घरा बाँट लियो। मने काहे बाँट ली घरा? वैसे और काहे? तो वैसे काहे बाँट ली, बताओ कुछ। बाँट लियो। तो हम ना बाँटो। ई काहे? काहे बाँट ली? काहे? हाँ। वैसे बाँट लेवा और काहे? घरे में या हमारे उमंग हो जावत ही। फुटमन नाय मचाइत है। हाँ। कहता बाँट लियो, और काहे? तो काहे बाँट ले? अब वैसे तू बाँच जाबो। तो काहे बाँच जाबो, बताओ? वैसे बाँच जाबो, और काहे? तुम बताओ, कैसे बाँच जाबो? ठीक है, नाय बाँच जाबो तो हम जाइत है, तू जाने हो। ठीक है, जाओ। भैया। हाँ, बताओ। एक बात है। बताओ। नाय मनबो, तू नाय बटबो ना? ना बाँट। तब एक ठो वीडियो जौन बनाए रहेन। कौन वीडियो बनाए रहे? वही बनाए रहेन, ओका ले जा देखाई देब घरा। ले जाए था उन्हें देखाई वीडियो। तो ना देखाए, हम बाँट ले। ठीक है। हियाँ का करता भैया? कुछ ना करत हन भैया। चलो तरवा बांध डालो। हम तार वार ना बांधे, जाओ, जाओ, हमारे से मूड़ सनका है। ये का है भैया? वैसे हम सनके, हम ना जाओ बांधे, जाओ तू निकल ले बांधो। ठीक है भैया, हम जाई थे बांधे, बांधे। वैसा मूड़ सनका है, आई जात है। अरे तार हो भाव। बैठा है ना अपन आराम से, हियाँ ठीक रहत है, बयार लागत है। पप्पा, ई भड़वावा खेत दौड़ दौड़ का करे आवत है? अरे बैठा हन, दोस्त यार हुए। हाँ। हाँ। अरे ना, अंकित के यहाँ का होइगा है? बहुत गुर गुर के बोलत हैं हम। कुछ कहो भैया अंकित के यहाँ? कुछ बोलते ही नहीं, हमरे पर नहीं विश्वास है। कहाँ है? यहाँ रे अंकितवा, यहाँ का होइगा रे? काहे बड़के भैया से ना अपने ऐसे ऐसे बोल रहे रे? कुछ कही नहीं का? कुछ का कही नहीं का? काहे कही नहीं? हाँ। कुछ कही नहीं, काहे रिसियान है? कुछ तो ना कही। कुछ कहा तो है, कहते के जाए थे हम, जब तार बन्हाई दी, तब तरवा कटे काहे नहीं गयो? तू कहा तो कि हम ना जाबे, जाओ, दिमाग खराब है तहार। हाँ, तो आज दिमाग हमार खराब है, हम ना जाबे अब। काहे ना जाबो? हम ना जाबे। काहे ना जाबो मने? हमार दिमाग सनका है, तब का जाई? का सनका, कुछ कही सी? कोई कुछ ना कहा, हमें बाँट दो। बाँट दी? हाँ। मने दोनों भाई सथवे घूमत हो, ज्यादा खेते खेते काम करत हो। ये तू है हो? कुछ ना होइगा, हमें बाँट दे, हम अलगे रहो। हाँ? मने काहे बाँट दे? तहर कपड़ा लत्ता छाँट देत ही, बनाए बनाए खाए के मिलत है। भौजाई तहार बनाए बनाए खवावत, ये कौने चीज की दिक्कत है? ना, हमें बाँट दे तो हम सुखमा रहबे। नाहीं, बाँट वाँट नाहीं देवे, कैसे बाँट दे? नहीं, तू कुछ कही दे, नहीं लागत है, कुछ कही सी। हम्मे जब कहती पानी ना देबे। ना कही नहीं भाई। ना कही नहीं? हाँ, अगर हम्मे ना बँटबो तो हम चाहे कुआं में ताल में कूद जावे। अरे बाप, चाहे तू मर जा, धस जा, बाँट करे नाहीं दीथे हम बाँटे, हमरे घर में बाँट नाहीं होई। हाँ, तो चाहे जा प्रधान के बुला ले। हमरे घर में आज तक प्रधान वरधान नाहीं है, प्रधान कैसे आई हैं? हाँ। हमें सब जो देखे जाते, हमें सब देखे थे, प्रधान वरधान नाहीं है। हाँ, तो हम जाए, हम झाड़ खा मर जावे, तो हमें बाँटो। नहीं। बूढ़े। बाप रे, बाप रे, बाप। ए, मार डारियो, ए, तू पाया ऊपर, मार डारियो। हाँ, इहिम लाग रहे हो? हाँ? हम का लाग रहे हैं, हमें बाँटो का ना। भाई? हाँ, इहिम लाग रहे हो ना? अरे, छुट्टी पायो? हम का मारे हैं ना? हाँ, अभी नहीं लेके चलो, कहूँ दवाई ववाई कराओ। चलो। हाँ।